मैया रे मैया, एतना सुंदर मंदिर। अरे झिनकुआ के बप्पा, बड़ा नीक जगही तू आज लइके आए बाटे हमें, बड़ा नीक जगही। अब सही कही ना तो जिंदगी में पहली बार तू कौनो नीक काम करे हो झिनकुआ के बप्पा। देखत हो भैया बाबू लोग, देखत हो, मने ऐसन ऐसन जगह इन्हें लई जाइला घुमावे जहाँ के ये तस्वीर ना देखे हुए। और ये हरदम हम्मे कहिए, "अब की बड़ा नीक काम करे हो।" कहूँ और ले जाओ, "अब की बड़ा नीक काम करे हो।" मने कब्बो तो हमार नीक के तारीफ कई दिए के चाही, लेकिन नाई, यन्हे बस हमार बेइज्जती करे कही दियो। ये झिनकुआ के बप्पा, हम तो कही था ना कि ला फोन लगाई दी और लड़की दखिनहिया और कलुआ उलुआ कुल लई अउतिन, आई जाती ही। देखत हो केतना मनई आए बाटिन, केतना मनई हैं, वन्नहुन के बोलाई लीत। हाँ, अब केतना नीक लागत है मंदिरिया, बड़ा सुंदर लागत है। हाँ, याई झिनकुआ के बप्पा, काहे बहरवा खड़ा बाटे? चलते हो ना अंदरवा? हाँ, बाहर में लाग खड़ा करे बाटे। एक तो गोड़ पिराए लागे, कबो ऑटो में बैठा, फिर ट्रेन में बैठा, यही वो करत करत गोड़ वोड़ एकदम पिराए लग, थकी गए हैं। हाँ, अब चलो, चलो वही मंदिरिया में बैठा जाए तो एसी तो लगले हुई, आराम से एसी के मजा लिया जाए, चलो। चुपाई मार के जवन करे आए बाटी, उ करो, एसी के मजा ना लियो। हाँ, हाँ, मुँह बाटे एसी के मजा लिए लायक। आ वहीं अंदरवा नाई जाए दी, यहीं बाहरवा से देखो, और जाबू वहीं बैठबू का तू, अंदर वंदर ना जाओ। नहाए धोए का आए बाटी, 2 दिन होई गा नाई नहाए बाटी। हाँ, और जइहें अंदर, अंदर जइहें मंदिर में, हाँ, कहूँ नाई जाए, यहीं से देख लियो, हम जाई थी अंदरवा घूम के आई थी, तब दी तू ही घूमो। तही जुरुक पूत ही गरियाई ना तुहैं ही पे, हाँ, हमें ही घुमावत है, अपना जात है अंदरवा घूमे, हाँ, मना तो करला ही तुहैं लथियर लथियर मारी, लेकिन का बताई, आज बड़ा नीक काम करे हुआ, घुमाई दियो है लाई के। हाँ, कवन मंदिर हुए, कवन मंदिर हुए? अरे, भक्ति मंदिर हुआ, भक्ति मंदिर, हाँ, जानियो, जाओ, ढिढोरा पीट दियो सबसे, जाओ। अरे भैया बाबू लोग, केहू से तो नाई बताई, तोहरे लोग से बताई बाटी, बड़े सुंदर लागत है मंदिर, आके एकदम घूम लियो। ये झिनकू के बप्पा, कौने जगह बा, पूरा एड्रेसवा नाई बताउते हो? जवन करे आए बाटी, तवन करो। हाँ, तुमसे पहले भैया बाबू लोग घूम के चला गए हुई हैं। सही कहत बाटे। चलो, चलो, हमें लोग अंदरवा तो चलो, इतना तेज हमरे भूख लाग बाटे कि नाई चली के कुछ खियाई पियाई गई, खाली चिल्लात है नाई के। हाँ, नाई तो हम जाइत बाटी ना दखिनाही और ललकी लगे फोन लगावे, अवन नहु ना आवे। हाँ, वनहन के बिना हमार मन नाई लागत बाटे। हाँ, वनहन होती तो नीक नीक फोटो खींचित, एकदम अंदर अंदर घूमी जाए के, खाई पीत, आ तू बाटे ही खाली खड़ा बाटे भूत अस लइके। हाँ, हम जाइत बाटी घूमे। Hello, hello, hello. अरे हाँ, दखिनाही, सुनत है अवजिया, जात बाटे। हाँ बड़की जीजी, सुनात है अवजिया। अरे लागत है बड़की जीजी ही कहूँ बाटी का। अरे दखिनाही, ते कौने जगही बाटे? आय, तोर अवजिया ही नचकरवे से लागत बाय। कहाँ बाटे? मटकनी, तनी धीरे बोल, धीरे बोल, तनकी लागत है कि कनवा उनवा फाट जाई, धीरे बोल। या बड़की जीजी, तारा अवजिया ही कहूँ से नचकरवे से लागत है। तू कहाँ बाटी? अरे भक्त रे दखिनाही, का मजाक करत है ते? हम आए बाटी घूमे, घूमे आए बाटी। घूमे? ये बहिनी कहूँ यही तो नाई आई गई घूमे। अरे जान पइहें तो हमारी एक इज्जत नाई छोड़िहें। घूमे? ये हमार मैया, घूमे चली गई बड़की जीजी, और हमें बतइबो नाई करियो। अरे का बताई रे दखिनाही, जल्दी जल्दी में कहीं चलो थोड़ा सरप्राइज दे दी, तब यहीं आए तब देखे ना, तना नीक मंदिर बाटे, बड़ा मंदिरिया नीक लागत बा, जगर मगर जलत बाटे। हाँ, और कही थई ना कि ते और लड़की के बताई दे, आ जल्दी से ट्रेनवा पकड़ के पहुँच जा जल्दी से। हाँ, लब दे पहुँच जा। कौने मंदिर? कहाँ बा मंदिरिया बड़की जीजी, कौने मंदिर? अरे मंदिरिया के नाम अभी बताए ना, भुलाई गए। ये झिनकू बप्पा, कौन मंदिर हुए? ए मटकना, भक्ति मंदिर हुआ, भक्ति। सुने रे दखिनाही, भक्ति मंदिर हुए। अवजिया जात बा कि नहीं? Hello, hello. या बड़की जीजी, एतना तेज तेज चिल्लात बाटी कि कनवा लागे कि फाट जाई। हाँ, सुनात बाटे हमें। हाँ, या नेटवर्कवा नीक के रहाला। आय, ई घरा तो नेटवर्कवा नाई नीक के रहाला। कहाँ बाटे ते दखिनाही? अही रे मोरी मैया भतार काटो, तू हमरे समनवे तो बैठी बाटिउ। तू पिछवा मुड़ो, एक दाई पिछवा मुड़ो। हाय रे दादा, ई बड़की जिज्जी कैसे पहुँच गई? सूंघत सूंघत कुल जगहिया पहुँच जाइनी। अब तो हमार ये करम नाई छोड़िहैं दादा, तो न ललकी बताए रहे न यन्हे, तबो कान कैसे ये पहुँच गई। हाँ, कुकुरे के नाक होए के चाहिए इनके, सूंघत सूंघत पहुँच जाइनी। आन कौने कुसौती माइक हम यहाँ बैठ गयन है, रहन वहरियन घूमत रहे, नाइक लब दे यहाँ बैठ गयन है के बिचवा में। हम काव बताई दम लबलबहियो बाटी। अब हमार बड़की जिज्जी तो हमें आज खाए डरी है दादा, और ललकी जवन मारी ताना तवन मरबई कई। भतार काटो, आज तुम्हें छोड़ब नाई, तू आओ ये हरिया नाई, हम खुदे आई थे, तू रुको। अरे मोरी मैया रे दादा, अरे बड़की जिज्जी बरवा छोड़ दियो, छोड़ देखा बड़की जिज्जी, छोड़ दियो। अब बताओ, अब बताओ, अकेले अइबे घूमे? आय, बताओ, अब घूमे अइबे अकेले? हाँ, हम्मे नाई बताई है कि जाइत बाटी घूमे, और अपना आराम से मस्त होइके घूमत बाटी हो अकेले, ना कलुआ के लाई, ना कौनो के भी नाई लाई, और अकेले घूमत बाटी। हाँ, नाई तो अब तू देखो, तू यहाँ सबके समनवा बेइज्जत करा। देखो भैया बाबू लोग, सबही देखो या कहाँ। अरे मटकनी, ते जहाँ जाले तहाँ नौटंकी शुरू कइ दिएले। ई तोर घर नाई हुआ, समझे कि नाई? छोड़ दे वका, छोड़ दे ना तो पीछे से हम तोर झोंटवा पकड़ब, छोड़ वका। दहिजरू पूत, तुहूँ चाहत हो का तुहूँ लतियाई यही? आय? हाँ, यही लतियाई तुहूँ का यही लागे चला जाबो। इतना कहे तो लइके आए हो घुमावे, ऊपर से ही नौटंकी करत बाटे हो। हाँ, आ सहेली सहेली बीच में बोलो ना, नहीं तो तुही कबाब में हड्डी बनत है जौन ना, यही तोहर मारा वहीं चला जाई, परानवा निकल जाई, लद बदे नहीं। हाँ, कुल जगहिया लब लब बोले कह दियो खाली। ये हमार मैया, कानी कौने हम यका कुसौती में लइके आइला घुमावे, कानी कौने कुसौती में। मार के एकदम जीव खराब कइ दिए ही। ऐसे अच्छा पुरभा क लइके आई, दोनों जने मस्त घूमा जात। कान खास मटकनी मिल गई है हमें। बुलडोजरवा एकदम कानी कहाँ से कान की हमरे का पल्ले पर आई देला हमार माई दादा। हाँ, और केउ नाई मिला रही, बुलडोजरवे मिली रही हमरे पल्ले पर आवे के। का तू खुसुर फुसुर करत बाटे, का तू खुसुर फुसुर करत हो? हाँ, तोहरा बरवा उखाड़ी का, उखाड़ी झोंटवा उखाड़ उखाड़ मार बताई दी थी। हाँ, ना तो दूर में चला जाओ। हाँ। अरे बड़की जिज्जी, तोरे लोग लड़ो झगड़ो, हम्मे छोड़ दियो, हम्मे छोड़ दियो दादा, बहुत तेज पिरात बा हमार। बड़की जिज्जी छोड़ दियो, आज के बाद अकेले तो घूमे आइब नाई, चाहे घूमे बिना मरी जाब। अरे बड़की जिज्जी, बड़े पिरात बाटे, बेइज्जती को पे हुआ तो हमार बड़की जिज्जी छोड़ दियो। ऐसे कैसे छोड़ दी? बिना दुई चार लात दिए थोड़ा छोड़ब हम, हाँ। और जौन हरदम तोहरे लोग कहले बुलडोजर, बुलडोजर ना, आज तोहरे लोग के ऊपर बुलडोजर चढ़ी, बताई दीत बाटी। ए मोरी मैया, उखाड़ दी बरवा, अरे बड़कनू छोड़ौते हो नाई। अरे दादा, बचाओ, अरे बड़की जिज्जी छोड़ दियो, छोड़ दियो हमार बड़की जिज्जी छोड़ दियो। बड़की बुलडोजरवा छोड़ दे रे, छोड़ दे। फिर मटकी कहिस, फिर मटकी कहिस, भतार काटो नहीं के। इतना तुहे लात दीत है, इतना मारित है, इतना घूसा, लेकिन तोहरे समझ में नाई आवत बाटे नहीं। ए बड़की जिज्जी, जब कही तई अब नाई आइब अकेले घूमे, तो काहे तू हम्मे एकदम मार के हलाल करत बाटिउ? हाँ, अब नाई आइब अकेले घूमे, हमार बड़की जिज्जी छोड़ दियो। ठीक बा, आज तो छोड़ दे, आज के बाद अगर कहूँ मिलियो घूमत, अकेले मिलियो, तो वहीं मार के दफनाई देब। भतार काटो दखिनहा नहीं के, न ललकी के बताई, न हम्मे बताई, केहू के भनक तक नाई लागे दी है। कानी कौने कुसौती में हमार सहेली बनी गई रही।